बाटी चोखा सर? ससुर, बाटी चोखा है, खुदा यहाँ तू तबे बाटी चोखा चिल्लाता, कह दा बाटी। सारे दिन लड़ाई करते हैं। अबे गुरुजी। तू ही इनका मारा भाई, ज्यादा वहाँ पल्ले कैसे फोड़े थे? वहाँ पल्ले कैसे फोड़े भाई? हम फोड़े थे। गुरुजी आज कुछ न कर पाई है। हाँ, तो हम दूध ना पियाए है, जान गया कितना लड़न तेज है। हाँ, तहाय अम्मा पियाए है ना, जा तू लड़ ओड़ ला। हमार अम्मा संस्कार सिखाए हैं हमका, हम संस्कारी लड़िका ही, हम लड़ाई वड़ाई ना के, हम ये पढ़े आइत है। जानत है हमसे जीत पउबे ना भया, त अम्मा कहा था संस्कार सिखाए हैं। कितना टाइम ये भा हो, देखी तो। अरे, ये तो लेट होत बा, प्रार्थना टाइम हो गया। ए लड़के, चल, प्रार्थना टाइम हो गया, लाइन लगाओ। हाँ, हम अबे आउ, आउ ना, अबे हम खेलत ही। नाय मलिंगा, गंदी बात ना है, अच्छा बच्चा है ना, चला प्रार्थना करावा। ये अच्छा लड़का है गुरुजी, ये खटिया मुत्ती कई देत है। घरउआ ज्यादा ना बोल, ठीक है? गुरुजी, हम प्रार्थना वार्थना कराए ना आउबे। का कहे, प्रार्थना ना कराओगे? बिना जुल्फे उचारे त मनते ना, रुक आवत है। अरे गुरुजी! अरे, क्या प्रार्थना करा? सावधान! विश्राम! प्रार्थना प्रारंभ। नैहर से जब ससुरा गइलो, कै बजे दिया बुतैलू, भतार संगे का का कैलो। अरे, अरे माई रे। प्रार्थना कराओ, सहूर ना है ना, सुपरस्टार बना भोजपुरी के सारे ने। बन से। अरे गुरुजी, इतना भाग, भाग। कराई। मलिंगा बेटवा, आवा तू प्रार्थना करा, तोसे अच्छा प्रार्थना केहू ना करा पाते। हियाँ तो सब खेसारी लाल और मनोज तिवारी बा। हाँ, हाँ, गुरुजी, आवत है, हमहिन पढ़ाइन पउबे। सैयारा तू तो बदला नहीं। सब सारे एक महीने के छुट्टी का आवा, सबके सैयारा के भूत पकड़ लीन है। ये पढ़ाई लिखाई रहे, भाग यहाँ से। चल, सब मिला क्लास में बैठ। चलो। हे पटरवा, हे पटरवा। हाँ। हमार कमवा ना पूरा, दइ दे पूर कइली, नाहीं गुरुजी मरिहैं। जब है ना, त हम पैसवा नहीं लाली पप्पा खात रहे, हम कहे, "हमहू दे देहा, हम कापी उपी ना देबे।" चल ठीक है, ना दे, फिर काम पड़े तो आप बताई थे तो का। हाँ, जा, ठीक है। हे घेर्राऊ, हे घेर्राऊ, दइ दे कमवा पूर कइली, नाहीं गुरुजी हमका मरिहैं बहुत। हम ना देबे आपे, वही दिन ओके सथवा दे रहे जब लड़ाइया करत रहे ना। चल ठीक है, भाग, तू ना दे। हाँ, दे भाग। कावर है तनन झगड़ा करे हैं? जौन काल काम दिन रहे पूरा है, ला, सब मिला होमवर्क दिखाओ पे। अच्छा, बैठ जा, बैठ जा, बैठ, पहले हाजिरी लगाई ला, बैठ। झगरू। Yes sir. Malinga. I am pregnant sir. I am pregnant sir कि I am present sir बोला जात है? बदतमीज साला, परेशान कइ दीन बा। घेर्राऊ। अही सर। अजगर लाल बहादुर। Yes sir. Chopra Chaudhary. Yes sir. पटारे। बाटी चोखा सर। बाटी चोखा सर? ससुर, बाटी चोखा है, खुदा यहाँ तू तबे बाटी चोखा चिल्लाता, कह दा बाटी। हाँ गुरुजी, बाटी। आज के बाद ऐसे बोले जैसे बताए ही। गोहटा प्रसाद। Yes sir. Buggi लाल। मिठाई लाल। I am present sir. का मिठाई लाल, पता ना चलती है तो कहाँ आजकल, और लड़कियन के साथे काहे ना होते, कितना लेट आवत है? झुंड में तो कुत्ता आवत है सर जी, शेर हमेशा अकेले आवत है। बनत हैं शेर। हम आवत रहे गुरुजी, 7 बजे मुर्गी चरावत रहे जौन है। देख ले मलिंगा, फालतू बात बिल्कुल न करया, अपने पढ़ाई लिखाई पे ध्यान दे, ठीक बाटे? ए, पढ़ाई लिखाई के नाना, तोहार कपिया कितबिया कहाँ बा? चाय ला गुरुजी, हमारे लावे के। अब गुरुजी ना पूरा बस सही है, मुर्गिये चरावत रहे हैं। तू मुर्गिन चरउबा जिंदगी भे। चल सारे क्वेश्चन सुनाओ। तोरे पास पाँच रोटी है। हाँ। और तोहार पाँच रोटी हम खाई लीन। खाना खाए के ना रहा का गुरुजी? सारे क्वेश्चन करते, ओकर जवाब दे। अब पूछा, पूछा। तोरे पास पाँच रोटी है। हाँ। पाँच रोटी हम खाई लीन। हाँ। तो तोरे पास का बचा? सब्जी बचा। का भा गुरुजी? अरे का बताई सरऊ, तू मूड हमार पका दीन है, लागत है तोसे कौनो आसान सवाल पूछी तबे ठीक आए। अच्छा चल बताओ, सत्य और भरम में का अंतर है? गुरुजी, जौन तू पढ़ावत है, उ सत्य है, लेकिन तू सोचत हम पढ़त, उ तोहार भरम है। अच्छा चल दूसर बताओ। पूछा। बस के कंडक्टर और ड्राइवर में का अंतर है? यार गुरुजी, ये बही याद रहा, बस भूल के। बताओ तो गुरुजी, बताओ तो। कंडक्टर सोई गए, कहू टिकट न कटे, और ड्राइवर सोई गए, सबके टिकट कट गए। बस सरवा। अच्छा चल एकदम आसान सवाल बताओ, हुआँ सब घूमे जाते न, एका के जानते बताइन ले। पूछा। ताजमहल के बनवाए रहा? कारीगर। हमार मतलब बनवाए के रहा? ठेकेदार। सरवा। अच्छा लास्ट सवाल आटे, अगर एकर ना बता पाए, झोटा पकड़ के स्कूल के बहरे बहाई देबे। चल बताओ, स्कूल का चीज आटे? गुरुजी, स्कूल वो चीज आटे जहाँ हमरे बाप महतारी के पैसा लूटा जाते और हमका पकड़ के कूटा जाते। अब की लास्ट सवाल है सारे। अरे गुरुजी, अब की पक्का बताए देब। लास्ट सवाल ना बता पाए, अब की झोटा उचर बाहर देब तोका। बताए देब। अच्छा चल एकदम आसान सवाल, इंग्लिश में जौन पूछब ओका बताई दिहे। How are you so late? O sir, हूँ ना, हूँ ना। Speaking in English. Sir, my was car fussing in कीचड़, no healing, no dealing, only फुर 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 करिंग। अबहीं तू ससुर एक ठी सवाल सही बताए पाया। जा बैठ। गुरुजी, मुत्ती लाग ग बाटे। 5 मिनट ना भावे क्वेश्चन दिन, तोहरे मुत्ती लाग गए। जा जल्दी कह के आओ। का पटरवा, ई का करता है? गुरुजी, पबजी खेलता ही। पढ़ाई लिखाई छोड़ के खूब खेला पबजी, बाद में न लागे नौकरी तो बेचे ही सब्जी। हियाँ ला सारे मोबाइल। तो हियाँ सोवे आया है, पढ़ाई आया है? गुरुजी, रतिया में घरे ऑर्केस्ट्रा देखे, नींद लागा, का करी? ऑर्केस्ट्रा देखबे तू? अरे बेटवा, चला तोसे कुछ क्वेश्चन कर लिया वा। गुरुजी, देखा चुकौटी काटत है। काहे घेरउआ अनुवादी करात है, परेशान कई दिन है, वैसे सब मिलत है, हूँ परेशान करत है। जा तो मुर्गा बन। पुष्पराज, साला झुकेगा नहीं। लड़के बहुत वाहियात होइ गए, इनके मुँहे ना लगे लायक बा। बेटवा, चल तू सवाल बता। बेटवा, ई मोबाइल वोबाइल बंद कर दे। आज तू हमसे वादा करा, तू मोबाइल ना चलउब्या, दारू न पीब्या, सिगरेट न पीब्या। ना पियब गुरुजी। और कभो लड़की के पीछा न करब्या। ना करब गुरुजी। और लड़कियन से कौनो दोस्ती जिन करया। बिल्कुल ना गुरुजी। और जरूरत पड़े पे वतन के लिए जान दे देहा। दई देब गुरुजी, न लड़की के पीछे करे के पाउब, न दारू पिए के पाउब, न सिगरेट पिए के पाउब, तो ऐसे जिंदगी का करबे करब हम। सारे नहीं के। जवन पाठ दीन है, अगर जे कल ना सुनाइस, ओके खैर नाहीं ना। कल के कल है, कल ही देखा जाए। कल जे ई पाठ याद कइके ना आए, उ मुर्गा बन जाए। गुरुजी, रसेदार बनाओ बस सूखा? हम बहुत तगड़ा बनाइत है। जा सारे, तुन्हन छुट्टी होइ गई बाटे, अब तुन्हन के कल बताइत है, जा। चलो। बहुत सारे मार दिए, देख रहा, लकड़बग्घा भा। हाँ लड़कियो, जौन काल क्वेश्चन दीन रहे, याद कइके आया है? हाँ गुरुजी, गुरुजी बहुत अच्छे से याद कइके आई, आज एक गोदा न मार पउब्या। चला मलिंगा बेटवा, याद कइके आया है तो आवा सुनावा। फटाफट पूछा गुरुजी, चटाचट बताउब हम। चटाचट पूछा, फटाफट बतावा, बिजली कहाँ से आवत है? बहुत आसान सवाल है गुरुजी, बिजली हमरे मामा के हियाँ से आवत है। वो कैसे? देखा गुरुजी, जब लाइट चली जात है तो हमरे बाबू कहत हैं, "सरवे लाइट काट लेहेन", उनके सार लागत हैं तबे तो। यह सार वही मिठाई ललवा खान बाटे, इहू से कौनो आसाने सवाल करे के पड़े। मावा खाता पटारे, हमका ना खउब्या का? मूंगफली खात ही। अकेले अकेले। तू का चाहता हम 5 दिन भंडारा कइ दी? अच्छा बताओ, बहुवचन केका कहत हैं? बहुवचन, बहुवचन। गुरुजी, बहुवचन, जौन घरे के बहू होत ही, उनके गाली गलौज सुना, उहे कहत हैं बहुवचन। यह गंदी बात सिखाता है? निकम्मा साला। चल दूसर बताओ। चल कबीरदास का दोहा सुना कौनो। सुनावत ही गुरुजी, ऐसी बाणी बोलिए जो सबसे झगड़ा होए, बस ओसी झगड़ा ना होए जे हमसे तगड़ा होए। ऐसी आसाने सवाल पूछे के पड़े। चल दूसर बताओ। पूछा गुरुजी। कबीरदास के जौन सबसे आसान दोहा तोका याद हो, ओका सुनाओ। कबीरो सालो बावरो, दोहा दियो बनाओ। खुद तो साले खिसक लेन, हमका देहेन फंसा। अगर ले आपकी क्वेश्चन न बता पाए, लास्ट क्वेश्चन है ना, ये तोहरे मुँह में हुरिया दे। अच्छा, 15 फल के नाम बताओ। अमरूद, सेब, संतरा। शाबाश बेटवा, शाबाश, नाम रोशन करबा तू। बस तीन फल के नाम बताए दीन है, 12 फल के नाम और बताई जा। गुरुजी, एक दर्जन केला, 15 फल होइ गए। अरे सरवा, इतना अच्छा जात रहे, लाइन पकड़े रहे, तहूँ ऐसन बाटे मिठाई ललवा खान। अच्छा चल, एकदम आसान क्वेश्चन बताओ, हमरे तारीफ में कुछ बोल। गुरुजी, तोरे तारीफ में ना हमरे लिए बहुत अच्छा है। गुरुजी, तोरे पास दिमाग बहुत है। वाह वाह बेटवा, वाह वाह, लाइन पकड़े या छोड़ा जी। गुरुजी, तोरे पास दिमाग बहुत है, उ चलत ना तो है अलग बात है। सारे नहीं के। गुरुजी, पहले पूरी बतिया समझा तब मारा। चल सुनाओ, आगे सुनाओ। गुरुजी, आप स्मार्ट बहुत हैं, लेकिन केउ मानत नाई ना, उ अलग बात है। अरे तोर मतलबवा का है? हमका पागल साबित करे चाहत है का? नाही गुरुजी, तहा बहुत तारीफ बतियात रहे। चल तो यार, तारीफ अपने लगे रख। अच्छा चल, ABCD सुनाओ, ई तो सुना लेबे, नान के लड़किया एका सुना लेबे। ABCD। हाँ ठीक है, और सुनावा। गुरुजी, वो सब ठीक बा, आपन सुनावा। ये सब लड़किया से हम एकदम उबियाए गई, हम रिजाइन दे देब, ऐसा स्कूल में पढ़ाए ना पाओ, हम पागल हो जाबे ऐसा लड़के के चक्कर में, हम आपन ट्रांसफर करवा लेते दूसरी जगह। सारे उबियाए ली यहाँ।